आही दादा, पता न काहे पेटवा बड़ा मुड़ेरत बाटइ और मना पंछात बा दादा, समझ में नाहीं आवत बा का होइ ग बा हमरे। लागत बा हमरे गर्मी उर्मी लग ग बाटइ, तबे मना पंछात बा। ए, ए। बड़की बोलाई, ए बड़की, बड़की रे। का हुआ हमार अम्मा? का हुआ? कैसन लेटी हऊ? तबीयत तबीयत ना सही बा का? बोलावत रहू, कौनो बात भवा का अम्मा? काहे मुँह तहर गिरा है? काहे बड़की हमार मना पंछात बा? घर में रच के दे कचारो उचारो होत देते तई खाए होई लेत। मना बड़ा हमार पंछात बाटे। अब पता न काहे बहुत पानी जैसन लागत, ओ कावत बा, हमरे समझ में ना आवत, लागत गर्मी उर्मी लगे दादा का। बुढ़िया के बात समझ में नाहीं आवत बा, काहे बुढ़िया के मना पंछात दादा, समझ में नाहीं आवत बा। हे भगवान, तो एकर लीला तुही जाना। ऐ मन पंछाव अच्छी बात नाहीं हवे। पतोहू के पंछात निकौ लगे तो सास से पंछात वो ससुर बडबौ नाहीं किहेन। अच्छा हे अम्मा, उठ के बैठो तो, उठ के बैठो तनी, पहले उठ के बैठो, देखा तू लेटी हो, वही नाते नगद नाहीं लागत बा कुछ। उठ के बैठो तब नगद लागे, जानो? उठा, ए, ए अम्मा, उठा, उठा। अरे बहिनी, रचको जान ना है, बेका उठ के बैठी, ते तो और हमरे पे जियरो बीवाए है। कुल हथवा गोड़वा सनसनात बाटइ। काउ हम बताई, डॉक्टर ना बोलावत है, बोलाई देई। अच्छा रुका, हम डॉक्टर के बोलाई देते, टेंशन जिन ले तू रचको। डॉक्टर के बोलावत है तब तो हाँ देखी का तबीयत खराब बाटइ, समझ में ना आया सारे कौन तोरे बीमारी धइले मन पंछाए वाला। अरे का भवा अम्मा, तोहार तबीयत खराब हो गई बा का? सुनत है तोहार तबीयत बहुत ज्यादा खराब बा। दुलहिना फोन करे रहीन, हम कहे चली देखी आई। हाँ बेटवा, हाँ, तबीयत ये खराब होइ गवा, काउ बताई, उठ नाहीं पावत है हम बेटवा, हथवा गोड़ा सनसनात ओ का। रुका अम्मा, हम चेक कइके बतावत है, तोरे लागत बा गर्मी उर्मी लग गवा, यही की वजह से तोरे ओक ओक आवत बा। और कौन वजह रहे ई जमाना में, ई उमर में कौन तोहार उल्टी पुल्टी होए के उमर बा? ताऊ बेटवा, और का? तै चेक कई बताऊ तो देखा, जल्दी से नगद हो जाई तो हमार भैंसी वैसी के देखे मारे के पतो बा, देखत है, खुदे उठ बैठ नाहीं पावत बाटे, का घर दुआर देखे, दे तो जल्दी से हमें चंगी कई देता, हम जाइत खेत कियारी अपन देखी। अरे, ये क्या बता रहा है? अरे, ये तो गजब हो गया भाई। अरे दादा, ये तो बवाल है, बूढ़ा तो बहुत गजब कांड के बैठी यहाँ। अब काउ हम जवाब देई? का भे डॉक्टर साहब, कैसन जाए दूरी छटक के खड़ा भवा है? हमरे अम्मा कौनो भयंकर बीमारी मारी हो का? हाँ रड़ऊ, रड़ऊ, यही तू मनावा हमें भी भयंकर बीमारी रहे। तू ही मनावा ताकि हम चल बसी, तू राजा जा और चार चूल्ही बार के खा। और तोरे कुछ बा नाहीं, तू मनावा ही ना, कहबू तनी मनी बुखार सुखार निकल जाए। अरे दुलहिना, ई तो गजब होई गवा हो। तनी इहाँ आवा, तोका बतावत हई। डॉक्टर साहब, तू ही चलावा, औ तो नहीं धरियन। काउ हम आई धरियन, तू तो और है। तुम्हारी सास ना प्रेग्नेंट है पेट से, जानू, यही तुम्हें बताना चाहते थे हम। अब ये मैं जा रहा हूँ, वहीं तुम समझो तुम्हारी सास। काउ कहा डॉक्टर साहब? प्रेग्नेंट? पेट से? अरे दादा, अरे दादा, हमार बूढ़ा पेट से, हे भगवान, ई का तू बतावत है डॉक्टर साहब? तू पगला उगला इतना आई गया है? ए डॉक्टर, उ का बतियावत है पतोहिया से हमरी? ए, हमहू बतावा कौन बात है? तू सब अपने गुपचुप करत हा, छुपावा जिन जब जाए, इतनी बड़ी बीमारी हमरे ना होए। अच्छा हे डॉक्टर साहब, हमरे बूढ़ा के बताया मत, पता न काउ करे है, हमें भगवान जाने, हमार मुड़वा चकराए जात बाटे, छतिया जैसे फाट जात बा हमार। अच्छा, मैं चलता हूँ, ठीक है? अपना जो करना रहेगा बताना फोन करके। अरे मोरे रमवा, कवन खेला करिन बूढ़ा हमार, केकरे सथवा आपन मुँह काला करिन मोरे रमवा। हे भगवान, इनकर जी मचलात बा, हम तो सोची गर्मी उर्मी लगा होए, ए तो पेट से हन, हे दादा। हम बनवरिया काउ जवाब देबै, बनवरिया तो हमार सिनवा कस के मारी ना आए हम्मै। अब लागत हम्मै उठई खोए, ई बताए ना मोटकी हमरे का भा बाटई। ए, ए, यो उल्टी क्यों खूब आवत बा दादा। बताइबे न ते का भा बा हमरे? बताओ दे न रे, हे मोटकी, बताओ। जानू ललका, बूढ़ा पेट से हईन, उनकरे उल्टी उल्टी होत बाटई। भगवान जाने हमार सबके होप जाब लग ग बाटई। अब बूढ़ा पूछत हईन का भवा, का भवा, इनके नाय पता बा, आ जेकरे साथे मुँह काला करे होईन उनके नाय पता बाटई। काउ कहू जिज्जी, पेट से हईन? अरे मोरे भगवान, ए बूढ़ा काउ अंगम जाए बोए हईन? बुढ़उओ तो नाय हन कि हाँ, सुहाग एके सुने के पहिले हमार कनवा काहे नाय फाट गए? हे भगवान, ई तो बदरासन कई दिहिन बूढ़ा। गजब लीला रचाइन जिज्जी। ए भगवान, तौने पूछत हइन हमरे कौन बीमारी बा। अरे जिज्जी, अब का होई? जब इहे कुल कई डाले हैं तो इनके बताई दे। पेट ओट से हौ जानू, नहीं तो करेजा खाई देनी। डॉक्टरवा जौन बताए से बताई दे इनका। जानू कि नाई? हे रड़वन, तोनन का बतियावत है रे? हमहू बतौते हैं, तोनन हमरे वाली है का? नहीं अम्मा, ऐसन कोनो बात नहीं होई। अम्मा, डॉक्टर कहत रहन तू प्रेग्नेंट हऊ, पेट से हऊ, तोरे पेटे में लड़का है 4 महीना के, तबे तोरे उल्टी उल्टी होत बाटे। का कहू, का कहू हम प्रेग्नेंट हई? ऐ जादू धरियन, ऐ तोर बुढ़ऊ नाहन, कैसे प्रेग्नेंट होबे? तोने को लाज शरम ना बा का? हम छिनार बदमाश देखत हई का तोन प्रेग्नेंट हई? ई डॉक्टरवा नतिगड़ा झूठ बोल दे, कुछ नहीं आवत बा। हमरे गर्मी लगा बा और कुछ नहीं। हमें लागत बा हम सुखे के बाबू के साथे चली गए रहे ओ दिन रहरिया में, उहे गड़बड़ाई के बाटे। हे भगवान, अब का करी? कुछ अच्छा काल देखावे के होए हमें। हाँ, बतावा, हमार पतोह हमरे ऊपर इल्जाम लगावत है कि हम पेट से हई। हे भगवान, धरती फाड़ जाता, हम समाई जाइत। अब इतना नाटक तो करही के होए, नहीं तो इन्हन हमें जिए न देंगे। ई सुखवा के बाबू बहुत गलत कइ दिहस हमरे साथे। तने कहत रहा हम तोसे प्यार करी, तोसे बियाह करे जात है। अब इन्हन के हमें चूतिया बनाही के होए। लागत अम्मा झूठ नाय बोलत हईन, सही बोलत हईन। ललका दखिनहा, अम्मा देखा कितना रोवत हईन, देखा। अरे जिज्जी, सुखे के बाबू से खूब मिलत रहीने, आ खूब बतियावत रहीन चपक चपक के खेते में धाने, हम देखे रही, ऐसे गाले में गाल डाल के। जानू, ओनही के होए, माना चाहे जिन माना। चला भैया बाबू लोगन, वीडियो कैसे लगा आप लोग जरूर बताइए, कमेंट करें और लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब कर दें और हम आगे बढ़ावें। भैया बाबू लोगन, जाए बूढ़ा को आरा न्यारा करी, देखी बूढ़ा काव करे हैं काव नाई। हमार वीडियो अच्छा लगे सब्सक्राइब और लाइक जरूर कर दे जाया और आपन आपन ख्याल रखत जाया। जय राम जी की, मिलब नेक्स्ट वीडियो में।